लाइव में। इधर से भी। अरे मोटका। भैया इतना कमात हैं, तबो परेशान हैं, बतावा। सबही परेशान है। जाके खाना खाओ। हमने पूरा दुनिया देख लिया। खाना खावे नहीं है तो तू ला तो करी। मेहरारू कमाए कमाए भेज देइहैं तो का होई? खाली देखत हैं, उन सबके देखत हैं। अब का दिन की कलिया रहा है, देखा दो है, दो तीन जने से बाहर। बतावा, इतना पैसा कमात है, महीना के 20,000, 25,000 से कम ना कमात है, जौन कि दोनों टाइम ड्यूटी करत हैं कभी कभी। अच्छा, कर्जवा करे, कर्जवा भा बाटे। वह ना, कर्जवा करे हैं, इनके उनके देहे हैं। सबके जैसे तू उधार बाढ़ी लेत हऊ, सबके देत लेत हऊ, वैसे उनहू करे हैं चारों ओर। घर दुआर भी फनवाए होते न, काची कर्जा में बहुत सब परेशान हो जाता। ना, बहिनी के डिलीवरी, ठीक? बहिनी के डिलीवरी है, वही है, वो नहीं देख जिम्मेदार बा। भैया भौजी कुछ देखबे ना करते। उन सोचा माई बाप का खर्चा, उन लड़कियां पढ़ावत लिखावत, कितना बेचारू देखा है, क्यों भी रहा निशा। बहिनी, जेकर परिवार है, ओकर खर्चा बटबे करा। अभी जब बड़का बहिन है, बड़का अपने पेटवा खाली देखत रही, एको खर्चवा बाप देत रही है। तब वो चाचा बहिनी कम ना करे हन कमाए के, यही कमाए के देखत हो, शादी करेन, फिर एकरे बाद ले दे के कुल देखते हैं ना। कुल देखत है, बूढ़ा के देखा, खरीद के, कुछ जन बाहर खरीद के, घरे के बाहर जाते। अरे चार बार मने गाँव खियाए, कौन सब खाए। खाए। हेलो, अब्बा खाली जहाँ चला जाए, हाँ। ना मिले, और जा कहत हम जाए थे मास्टर के यहाँ, कहाँ मास्टर के यहाँ जाए थे, तुरंत कह देबे, जो दही आई जाई एक कटोरा, माठा आई एक लोटा, पी ले से माटी भरे तरी हो जाए। दोपहरे दाल चावल खाना खिलाए, कह दे, तनी घी ना जाए, घी ना के खाई थे। सब कसम। हमार व्यवहार इतना थोड़ बटई है। वैसे ज्यादा व्यवहार पापा का। हाय मैडम, हाय भैया, हेलो, वेलकम। प्लीज लाइक भी कर दो। और आपकी इंस्टाग्राम आईडी क्या है? मेरा इंस्टाग्राम आईडी है निशा आर्या, जाके देखो। मेरे आईडी का नाम है। हाँ, पार्टी दी ना तो। एक्सएसपी ना जीतब। हाँ, एक्सएसपी ना। अब कुछ दिनों बाद कहीं ना निखिलवा। हाँ, जब पैसा आई तब। हाँ। नहीं, एक्सएसपी ना। हम चला जाबे तबे पार्टी देंगे। एक्सएसपी नहीं ते रहबे तब देबे। का पता? इतना कंजूसी करा। ए, रतिया विकास का कात रहे? कुछ नहीं। जो कात रहे, विकास का लाखों में चल रही हो। हाँ, कहाँ तुम्हारा वीडियो वायरल हो गया, मोनेटाइज हो गया। हाँ। कैसे उन्हें पता हो गया? वीडियो देखे रहे ना। हाँ? वीडियो देखे रहे। जात है मेरी। नमस्ते, प्रणाम। राधे राधे। हमारे यूट्यूब चैनल पे आप लोग फटाफट हमारे मथवा बिंदिया ना जैसे पागल। हे चाची। अब एक उचारू है। चाची। गिर गया, उचारे ना, सब गिर। हे हो। ये चाची। चलबू? हाँ? चलबू स्कूटिया बा? चलब तुरंते आई, 2 बजे काम में जाए को ना। 2 बजे तू कहाँ लू रानी मोरे? अरे फेशियल करे में जाए को, लगन हो गए ना। कहाँ? कल जाबे मेहंदी लगावे। कहाँ? चला तो घुमाए ले हम जा सुषमा घरे। अरे घर बगलिया है। लेके जाए। क्यों नहीं? हम तो माँ साड़ी फाड़ी के बोला थी। पैसा देखा है नहीं शायद। पैसा लड़किया साड़ी के भी आनी बोले। कल फाड़े रहूं तुम ना। अरे ये देखिए, ये के महिमा का जब एक एक मोर की से सीधे और सीधे देखे सीधे। तो चली, फेशियल करे को कुछ पैसा लगन हो गए पगलो, काल मेहंदी लगा जब सजावे, परसों डॉक्टराइन के पैसे देब, आज तहार देब। हमार कहिए देबू पैसा? इतना परेशान है, का बताई सरवा के। 9:30 बज गए, एक काम भा ना बत। आ तोहरे पर का जानी कितना हमरे गुस्सा लगत बा। जो मन में कह दे दे। न तो हाँ, आँखी मारा घर पावत है। बनैबी का? हैं? हैं? नहीं। जान मम्मी, घर ना, जहाँ खड़ी रही, एक नीचे खपसा रहा, एक ठारी खड़ी रही, एक ठारी। कोई नहीं। घाम। तोहे दे, फिर उनके डॉक्टराइन के दे दे, खतम हो जाई, फिर एकरे बाद। बकर बकर। पैसा है यार, हम कर्जा से इतना परेशान है ना, का बताई। हेलो दोस्तों, आप लोग प्लीज मेरा सपोर्ट करो, सच्ची बता रहा हूँ, बता रही हूँ, मैं बहुत परेशान हूँ और मैं कर्जा से एकदम डूब गई हूँ। आप लोग इतना ज़्यादा सपोर्ट करो, इतना ज़्यादा सपोर्ट करो ना, मेरा फटाफट वीडियो वायरल हो जाए और मैं अगले मंथ तक पेमेंट भी उठा लूँ। जैसे आप लोग इतना ज़्यादा प्यार सपोर्ट दिए, फटाक से एको महीना नहीं गया। हमें लगा अभी हम बहुत मेहनत करेंगे, 2-4 महीना मेहनत करेंगे तब जाके होगा, लेकिन आप लोग एक ही हफ्ता में मोनेटाइज करा दिए। वैसे ही सपोर्ट करो कि मेरा एक हफ्ता जाते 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 पेमेंट भी आ जाए। चल बोलाई रे, समझा। हे दे। उनका काम करे खड़ी थी, वहाँ घूम ला। ऐसे बैठी रही यार, घूमी हम हेरे। ये तो काम ना करत, निशा सवेरे छुट्टी काम ना चाहे हो तो राखी भर ना ऊपर ही लिया जाए, तब ठंडी आवत, अब इन्हें लकड़ी फैलावे के पड़े। आए? अब यही कुल। तब बतावा का कहा था वो, चलबू? के के रहे खाली? हम, तू, गुड़िया, और के आवत अपने टीम में? हमार नीचा में फुल लॉन्ग वीडियो ना चाहिए। हाँ। वो वाला वीडियो ना चाहिए, मैं खाली शॉर्ट कट कट कर दे। यूट्यूब पे ना डलबू का, जे जैसे कह दे वैसे जिन उड़ा करा। नहीं यार, हम यूट्यूब पे ना हम बात करत हई। उनसे ज्यादा जानकार लोग बैठा हैं। फेसबुक पे कहा था रानी मोरे? हाँ, फेसबुक पे कहा था। फेसबुक पे कट कई डाला, यूट्यूब पे लॉन्ग वीडियो डाला। केहू के चक्कर में पड़बू ना, तो ऐसे मारा भी एक हाथ के पास जानू कि नहीं? ऐसे केहू कह दे, "हे, ई जिन करा, ऐसे करा, वैसे करा", कुछ ना। हम तो आपन सुनी, केहू कहे हुए ना पड़ी। अच्छा, कई सुनी है, पहले बता। कहा था तू डाला यूट्यूब पे आँख बंद करके। मारा ना भाई, मारा बाबा गिराई के बच्चों। मेहनत करा। कहे है, जैसे गाना वाला हाल निकाल के निशा चढ़ाई देवा कर। अपने माई गाना वाला चढ़ाई ले। तू लॉन्ग वीडियो डाला, गाना जाए भाड़ में, जौने से अपन वॉच टाइम बढ़ी। उ तो हम सब्सक्राइबर भी ना डालत है, तोहार सब्सक्राइबर कम है। सब्सक्राइबर भी हम शॉर्ट वीडियो डालत है, नहीं तो हम गाना वाला बहुत गुलशन टट्टू तक कहते मत डाला कर आपन गाना वाना वाला, जितना हम डिलीट कर देबे, कुल कॉमेडी डाला, काट के डाल देवा कर, लेकिन गाना जिन डाला करा। लेकिन हम सब्सक्राइबर भी ना डालत है। 1000 जाओ कि मैं को देख लूँ, एक को अगर गाना वाला डाल दे तब कहूँ। लास्ट की वही जैसे तोका कहीं शॉर्टवा काट काट देवा कर ना। हाँ, शॉर्ट भले डाला, लेकिन हम ऐसे डलबे ना करब। हाँ, ऐसे ना गाना वाले सब्सक्राइबर तनी भले अतगन हो जाते हैं। तो दोस्तों, आप लोग प्लीज सब्सक्राइब करो मेरे चैनल को। फेसबुक पे हम कहा थे, हम खाली शॉर्ट काट काट देवा करा फेसबुक पे। फेसबुक पे हम डालते हैं, खाली फेसबुक पे हम करे है जा दुनिया। किरण के कई डॉलर बना हो, बताए रही न चाची? नहीं यार। वो कहाँ खात है? पूछू नहीं? लाइव चालू करे हैं वहाँ जो। पूछू नहीं? टीम में सबसे पीछे ही, लेकिन सबसे आगे देखा पेमेंट हो सके उठाई हम। और भले हो तो चलिए सब किया। मेहनत का वो है बस। याद बात है। अबे थंबनेल बनाओ। हेलो दोस्तों, आप लोग जुड़ो फटाफट, मेरे चैनल को सब्सक्राइब करो ज़्यादा से ज़्यादा, क्योंकि मुझे सब्सक्राइबर की इतना ज़्यादा ज़रूरत है। मेरा चैनल मोनेटाइज हो गया, सब्सक्राइबर कम पड़ रहे हैं, तो आप लोग प्लीज सब्सक्राइब करो। गंजी, गंजी भले भरा। अबे नापे ना रहे, आज पहिना। तो दोस्तों, मुझे सब्सक्राइबर, बहुत ज़्यादा सब्सक्राइबर की ज़रूरत है। आप लोग प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करो ज़्यादा से ज़्यादा, क्योंकि आप लोग सब्सक्राइब करोगे तो बहुत अच्छा लगेगा मुझे। मुझे सब्सक्राइबर की बहुत ही ज़्यादा ज़रूरत है। तो आप लोग प्लीज़ कमेंट करना बंद कर दिए हो, आप लोग आके बस देख रहे हो, प्लीज़ मुझे देखो मत। आप सभी से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, आप लोग फटाफट कमेंट करो और मुझे सपोर्ट करो, लाइक भी कर दो। जितने भाई बहन मेरे लाइव में जुड़े हैं, मुझे देख रहे हैं, और प्लीज़ आप लोग कमेंट करके बताओ कहाँ से जुड़े हो। हेलो, आपकी इंस्टाग्राम आईडी क्या है? भैया बता तो रहे हैं, निशा आर्या करके है। आप जाइए, मेरा इंस्टाग्राम भी फॉलो करिए, कोई वो नहीं है। आप लोगों से लेकिन हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, आप लोग प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करो, क्योंकि मेरा वॉच टाइम कंप्लीट हो गया है। वॉच टाइम मेरा हो गया है कंप्लीट, लेकिन सब्सक्राइबर 200 कम पड़ रहे हैं, पूरा 200 सब्सक्राइबर कम पड़ रहे हैं। तो प्लीज़ आप लोग सब्सक्राइब कर लो मेरे चैनल को। जितने भाई बहन जुड़े हैं उनसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, वो लोग प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करें। और हम बहुत ही ज़्यादा परेशान हैं, क्या ही बताएं आप लोगों को, सब्सक्राइबर की ज़रूरत है इसीलिए। और हम गए थे शादी में, एक वीडियो डाले थे, बहुत अच्छा उसका भी रिस्पॉन्स था। तो हेलो दोस्तों, कौन कौन भाई बहन अब, हाय हेलो welcome, स्वागत है। हे निशा, हे निशा। हे निशा। प्लीज़ सब्सक्राइब कर लो, आप सभी से रिक्वेस्ट है, मेरा सब्सक्राइबर कंप्लीट करवा दो। मुझे सब्सक्राइबर की बहुत ही ज़्यादा ज़रूरत है, क्योंकि मेरा वॉच टाइम कंप्लीट हो गया है, सब्सक्राइबर नहीं हो पा रहे हैं। मुझे 200 सब्सक्राइबर चाहिए। आप लोग प्लीज़ फटाफट सब्सक्राइब करो मेरे चैनल को, जितने भाई बहन आए हैं मेरे लाइव में। और मेरा एक वीडियो लाखों में चलने वाला है, आप लोग उसको भी जाके देखो, दलिद्दर खेदने वाला कुछ ऐसा करके वीडियो है, बहुत अच्छा वीडियो है। आप लोग देखोगे, खुद ही बताओगे कि हाँ अच्छा है कि नहीं अच्छा है। तो आप लोग पहले सब्सक्राइब करो, फिर मुझे सपोर्ट करो। हेलो, आप कहाँ कैसे हैं? जौनपुर से। कहाँ से हैं? मैं मल्हनी बाज़ार से हूँ, जौनपुर के आगे पड़ता है मल्हनी बाज़ार, यही मेरा घर है। और प्लीज़ आप लोग सब्सक्राइब करो मेरे चैनल को, आप सभी से रिक्वेस्ट है, मैं बार बार बोल रही हूँ सब्सक्राइब के लिए, आप लोग प्लीज़ सब्सक्राइब करो। मैं सबका चेक भी कर रही हूँ कि कौन मुझे सब्सक्राइब कर रहा है, कौन नहीं कर रहा है। देखो मैं अपना आईडी खोल के बैठी हूँ, चेक भी कर रही हूँ कौन भाई मुझे सब्सक्राइब कर रहा है, कौन नहीं कर रहा है। आप लोग प्लीज़ मुझे सपोर्ट करो ज़्यादा से ज़्यादा। पता नहीं का काटता। हेलो दोस्तों, वेलकम, स्वागत है। आप लोग लाइक, सब्सक्राइब, कमेंट। पहले हम लाइव आ जाते थे, इतना लोग धकाधक धकाधक जुड़ने लगते थे। अब कम कम लोग आ रहे हैं और कमेंट भी नहीं करते हैं, आते हैं, मुझे देखते हैं, हट जाते हैं। तो ऐसा मत करो यार, कमेंट करो और सब्सक्राइब करो मेरे चैनल को। और मेरा एक वीडियो गया था, वो थोड़ा उस पे कुछ उल्टा शब्द बोल दिए थे हम, उसके लिए माफ़ी मांगते हैं। बहुत ही थोड़ा उल्टा निकल गया था भाई, क्या बताएं। उसके लिए आप लोग बहुत ज़्यादा कमेंट किए, इतना ज़्यादा कमेंट किए कि ऐसा शब्द बोलती हो, तुम्हें तमीज़ नहीं है, पढ़ी लिखी नहीं हो, संस्कार नहीं है, तुम्हारे घर वाले नहीं बोलते हैं का। लाइविये में आवत हो, लाइविये में आवत हो। ऐसा ऐसा कमेंट कर रहे थे, लेकिन ऐसा कोई अभद्र वीडियो नहीं था, कुछ खुला शब्द नहीं बोले थे। अब तो यूट्यूब पे भी ऐसा दे दिया है कि आप खुला शब्द कोई नहीं बोल सकते हो, कोई यूज नहीं कर सकते हो, कोई भी खुला शब्द। तो हम ऐसा कुछ नहीं बोले थे, लेकिन फिर भी लोग उस पे कमेंट किए। बस वही चाची को बोल दिए थे थोड़ा सा, "हंस क्यों रही हो, आ रहे हैं बाबूजी मतलब लेने के लिए क्या?" ऐसा शब्द बोल दिए थे। थोड़ा अभद्र था, लेकिन हम जल्दबाजी में बोल दिए, मुझको समझ नहीं आया। तो प्लीज़ उसके लिए माफ़ी मांगते हैं आप सभी से दिल से। कहाँ तकिया लाइके रखे? अच्छा। हाँ। आइ गयो ओकर मेहररुआ? मेरा उही दिन के गबा ना? मेहररुआ आने गबा का रहा गबा? कपड़ा उपड़ा ना रही है। मोटरिया वही खाई। हाँ। सही बात है, मोटरिया वहीं कहूँ लगवाई। हाँ, लगवाए। पापा पूछा। पापा पैसा, कुल चीजिए में पैसा दे बाटे भाई, ओकर कमइया गई कहाँ? पूरे गणियन का ओकर कमाई के। ओकर कमइया का तो तोहे दिखाते ही ना है। जेतना ताव से बोलत हौ ना, उतना ताव से बोल ना पइबू। कमात रहा बेचारा, अब्बे केतना बेचारा कमात रहा रानी मोरे? चुप रहा। चुप रहा। सब दिन कमान का बे ओकर कमइया। ओसे पूछा का करे कमइया? ओ बेचारा महीना 3000 देत रहे। मुँहे, बिना मुँहे खाओ, हम तो ना जानत है कि वो अपन कबो लेके 2-4 हजार, 10 हजार खाए उड़ाए होई। के वो? आई है वो 10,000। कतौ है देखा, कतौ है कान में खोसे वाला, ई फोन है, कतौ का। वो तो सबकर शौक बाटे। कुछ नहीं। चाचा हमसे बतावत रहे, हम जानत नाही का? चाचा का बताई? कुल जा, तू चाचा से जानत, ज्यादा जानत हऊ, जे साथे लिया के जात बा, खटावत बा, ओसे ज्यादा थोड़न जानबू। हाँ। तू शांत रह, तू। तोरे घर में तो ना आना दीदी। कमात रहा बेचारा। बस कलिया काम चल, कमो जाए, बिहान सबरो जाए, चला जाए लिया आवे। आज रहे दे, कमो पका जाए दा, ओकर मेहरारू हो गए बहिनी, उ जाई लिया के आई, बनाई खियाई अपन। 4 दिन पहले चला जाए, जौन 4 दिन जाए दा, ओकर मन होई घूमे टहरे ग होई अपन। तू 4 दिन, 2 दिन पहले बता दे कि हाँ, तोरे अब तोहरे कहे से तोहार लड़का बच्चा चल सकत है, तोहरे कहे से तोहार लड़का ना चली, जेके जन्म दे है और का नाम से और तो बतिये छोड़ा, उ तो मान ला तोहार है ये ना बा। उ तो हमहू जानत ही कि हमरे चले पे ना चले। उ तो हमार बतिया माने बा। उ तो जब ओकर गणिया मटका लकड़िया ना, तभी मनैया की याद करत है। अब ना याद करिए, वो अकेले याद करी उ। वही ना, सारा ही पता लग गया। पूरा जिंदगी में सुधरी और सुधरी। आज की डेट में अच्छा बतावा, हमें डॉक्टराइन के सही बा हो? अब मैं बतावा, आज के डेट में के सही बा? तू ओसे परेशान हो, तोसे चाचा परेशान है, तो चाचा सुधारत है, सुधरू ना, के तू सुधरबू? जे अपना करत बा, वो तो उनकर जिंदगी है, ये से लाई जे उठी ना, कि लावे की नहीं। कुछ ना है, अपने अपने के सब झंखे और बात। हाँ। तू अपने के झंखा, ओकर छोड़ा, ओकर चाहे लावे, चाहे सुलगे, ओकर बेचारा के तो पैदाइशी से जन्म खराब बाटे। मर गए हो तो बलकुन बन गए हो तो ओकर। वो अपने से खराब करे कि दूसरे से क्यों खराब करे? वो कबो माई बाप के बात अब माने ओकर भलाई इतने में बा, अलगे बिलगे बा, अपने मेहरारू मनाए चुनाए के लेके आवे और खियावे करे रहे बस। नहीं तो अपन वो संडसियो भी ना व्यवस्था कैले ना, संडसिया तो हम अपने दम पे बनवाए हैं। अब वो कहा है हमें, तब जब कुल अथुए करत हैं तब हमार कुल बांट दे तब। काहे के बांट दी? देही हमार खर्चवा? बात है देही? ना देही भैया, लेकिन देही खर्चवा? अब वो का जने से दे के रहा पूरा खर्चवा, छटक लीहिन। त? जब तक जियत रहा भैया, खर्च वो लेकिन कुछ ना दिन तबो हका लिहिन कि ना लिहिन, पूरा बटाई ना, उहे हाल बात बटाई हका। उहे बात हो। हाँ। अबे जाए दा, ओका हम तो यो एक दे दे, घरो दे दिए है। देखा, अबे तो कुल, अबे तो मान ला उहे, अबे दुई जने कुतरबू, ठीक हो, जाए दा, एक जने कोदो मत डरा। अबे दुई जने आइए, पता नहीं कैसन आइए, कैसन ना आइए। और ये मत सोचा कि हमार दुइये बेटा, वो का पता, भगवान कबो कबो ऐसे दिन ला लेते ना, गैरे गत डाल देता, आपन गत ना डलते, चाहे हमार परिवार हो, चाहे केहू परिवार हो। कभी कभी ऐसा दिन आवत है, केहू पीछे इतना ना पड़े के चाहिए। ओ, उतना पीछे पड़ गया, नीन के लड़की के पीछे पड़ गया रहन दोनों जने कि ज्यादा बोले तो लतियाओ मिलके। के? उहे जन बाप पकड़ चोदना। अरे। हाँ, कह के जाए कहे बाटे, मारा करा जन ना सुना करे। कुसनमा, हे ही महुआ की। बात है। मेहरी सिखावा काहे कि ना सुना करे तो मारा कर जौन है। हैं? हम ना जाने, मालिक जानत है। कहाँ से हो जी? आप लोग प्लीज मेरे चैनल को सब्सक्राइब करो भाई। कहाँ से जुड़े हो, कमेंट करके जरूर बताओ। मैं हूँ जौनपुर से। आप लोग कमेंट नहीं कर रहे हो, क्या ही बताऊँ। आप लोग प्लीज कमेंट करो और चैनल को ज़्यादा से ज़्यादा सभी लोग सब्सक्राइब करो। आप लोग सब्सक्राइब नहीं कर रहे हो, मुझे सब्सक्राइबर की बहुत ज़्यादा ही ज़रूरत है, तो प्लीज सब्सक्राइब करो आप सभी लोग। बुलाई भी मम्मी। चटनी की तोहरा के चलनी। अरे सर्दी जुकाम, सर्दी जुकाम, सर्दी जुकाम से इतने परेशान है ना, का बताई। Looking, hello, like, subscribe done. Thank you, thank you, बहुत बहुत धन्यवाद। सभी का स्वागत है मेरे लाइव में। आप लोग प्लीज़ मुझे ऐसे ही सपोर्ट करो, सब्सक्राइब करो मेरे चैनल को ज़्यादा से ज़्यादा। मुझे सब्सक्राइबर की बहुत ही ज़्यादा ज़रूरत है भाई। ठंडी आइ गे बा अब, ठंडी आइ गे बा अब, जड़ाई ऐसे हवा बहे। दूर रे, धर। ए भैया, हला, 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 दिव्यांश आ जाओ। अब गाड़ी क चाबी पाइ गया तू? अब गड़िया में लगाई, अब। ओए होए, के कुड़िया से। स्कूटी बैठोगे? यार देखो, यार देखो, यार देखो, ये मेरा लाल है। बोल दे, बोलो, हेलो बोलो, हेलो, हेलो बोलो, मौसी। हेलो। हेलो। हाँ, ऐसे टाटा कर लो, टाटा। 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 पापा बुला दो, पापा। पापा। कह सब्सक्राइब करा। सब्सक्राइब करा। कह सब्सक्राइब करा। अरे रुक जाओ, ऐसे टीपो। अरे मैया, अरे मोरी मैया, देखो इधर, देखो इधर, देखो। जा रहा है। बाय बाय, टाटा कर लो, फिर से, फिर से टाटा कर लो। फिर से कर लो, फिर से। चुम्मा दे दो, एक चुम्मा दे दो। मुआ, ऐसा करके दे दो। अरे वाह, देखो मेरा बाबू कैसे चुम्मा दिया आप लोग को। प्लीज सब्सक्राइब करो आप सभी लोग मेरे चैनल को। ये देखो मेरे दीदी का लड़का था भाई वो। यार।